सुखे गएन दवाई के लियाई के दूसरे के मेहरारू, आ सुखे बहू देख लिहिन सुखे के, त लागिन मारे झाड़ू झाड़ू। अरे भैया, अरे नमस्कार, और का हाल चाल बा? वीडियो पसंद आई होई तो लाइक शेयर करया, आगे देखा तब मजा आए। और हाँ, चैनलवा तो जरूर सब्सक्राइब कर लिहा। अरे आज उनसे मिलब हम दुकानी में, फिर आई जाए मजा ई जवानी में। का हो, बड़ा गाना गावत है सवेरे सवेरे, का बात है यार? बहुत गाना गावत है, बड़ा खुश बाटा है। कहूँ जात है का तैयार होइके? ले, टोक दुहू आई सुबेरे सुबेरे। जात रहे खनी कौनो नया काम देखे रहे है। अरे कुछ कमाइत धमाइत त मुँह बनाई के आई गयो, टोक दुहू। जात ही अगर काम न भवा न त जान ला ठीक होए न, संझा का आउब देखा फिर का हाल होए। अच्छा, हम टोक देहे, हैं? हम टोक देहे। अब तोसे पूछबो न करी, हम पूछ नाहीं सकित कहाँ जात बाटा? त काहे बेरती के बताया नाहीं कि हम सुबेरे जाबे काम देखे? हम न टोकित, न पूछित। ज्यादा त जिन बोलू, अब बोलबई मत करू, ठीक है? हम जात ही है। और सुन, तहूँ चली जाए, खेते में घास ओस काट लेहे, भैंसी बरे, और घरे में जिन घुसुरी रहू, समझू? कुछ काम धाम कई लेवा करा। हाँ जा, देश के भाषण जिन दे, तोहरे भाषण सुने बे नाई बाटी हम। हे भगवान, बहुत डर लागत बाटइ है। आज पहली बार केहू दूसरे के साथे जात बाटी है होटले में खाना खाई। भौजी बुलाए हन, जाई तनी से देखी त। बड़ा डरउ लागत बा छिनरिया अंदर ही अंदर कि कौनो देख न ले, नाहीं त बड़ा बवाल होइ जाए। का हो सुखी, कब्बे से लखत बाटी, बड़ा देर से आया। और ई बतावा, आज बड़ा सुंदर लागत बाटे। का बात करू भौजी, नाही त। अरे दरअसल भौजी बात ई है ने, आज सुबेरवई नहाई ले। अरे भौजी, इतना ठंडी पड़त बा, केवल तोहरे मारा नहाई ले, नाहीं त हम 10-10 दिन नहाबई नाहीं करीत। अच्छा भौजी, हम ई कहत रहे, जल्दी से बैठा, नाहीं त कौनो देख ले, अब मामला जाए गड़बड़ाए। एकरे पहिले हमसे निकल ले जल्दी से, चला। तू तो अपने मेहरारू से ऐसे डरात बाटे, जना कि देखी ले। चला, अच्छा, चलत ही। अरे भौजी, बात ई है ने, हमार जवन घरा है, अरे रोडिया पर से देखात रहत छिनरिये। अब है मान ले कौनो देख लेस, टोक टाक देस ने, त मामला जाए गड़बड़ाई। और जानती है, मेहररुआ हमार जिए न दे। अरे त भौजी, ई बतावा, कहाँ चली, कौने दुकान पे? कौनो एकदम फेमस दुकान होई, बतावा, चली वहीं नाश्ता पानी करा जाई। कहाँ चलबा का? वहीं जौन आगे सरकारी अस्पताल दिखाता है ने, वहीं रोक देहा, दवाई लेबई। और दवाई लेके चला चलब घरे। अब भौजी जवन कहत रहू नाश्तवा करे चलबई ऊ? अरे उ तो ऐसे बहाना माना है, तू का औता का? तू मिलबई नाई भूत, हम कहे तुहिन के पकड़ी, तू तो हरदम हियां से हुआं टहरत रहता, कौनो काम तो करबई नाई करते। हम कहे तुहिन के लियाई चली, खाली बाटा तू, तू कहे हाँ चलबई, हम कहे चला बुलाई लेत ही। अच्छा, तो तू हमका चूतिया बनाए दू, हाँ? अरे, ती आज के बाद न तोहरे साथे कभू जिंदगी में कहूँ जाई न, समझू? सारा मूड खराब कई दू। अच्छा खासा बना बनाया है छिनार, सुबेरे इतना जड़ात रहन है, कैसे कैसे हम नहाए है। ठंडी, 2-2 महीना ठंडी बीत जात रहन तो हम नहात रहे हैं, तोहरे मारा नहाई ले है। चार बात सुबेरे सुबेरे मेहरुओ सुनाई देस, लेकिन तोहरे चक्कर में सब सुन लेहे। और आज हियाँ तू आवत यह कहत यह कि नाही हम दवाई चलबे, अरे सीधा ही बताई देहे हो तू। अरे का सुखे नहियाई देते न, दवाइये के लियाई चलबे करीस, लेकिन जवन नहाई लेहे सबसे ज्यादा कष्ट हमका यही होत बा। आई के घूम टहर के कहाँ गए रहा, केकरे साथे? अरे राम रे, ई कैसे जानी की? हम कुछ पूछत ही। कहूँ त नाई, कहूँ त नाई गए रहे। हम देखे नाई का? हम खेतवा में गई रहे जब घसिया उचारे, देखे नाई का तोका? कहाँ ओकरे मेहरारू लिया तू जात रहे? कजोथरा के मेहरारू के लिया घुमावत है, तोने कहत है, जात ही काम देखै, ये तोहार काम है। बे, ऊ तो दवाई के हम लियाए गए रहे, ओका काहे ला कमवाई देखे जात रहे, रस्तवा मिली कहे लियाए चले, उहैया लियाए जात रहे।